प्रयागराज महाकुंभ में मची भगदड़, कई लोगों की गई जान। साला यही डरे हम ना जाती महाकुंभ ना है। कहूँ भगदड़ वगदड़ होइ गे और हमरे साथ कौनो अनहोनी होइ गे, का होए? अरे नौकरी ना मिली, नौकरी मिले तभी छोकरी मिले। रेलवे ग्रुप डी के 32,438 पदों पर निकली बम्पर भर्ती। टिल्लू, ए टिल्लू, ए टिल्लुआ। हाँ, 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 रज्जू, हाँ, हाँ। का बा हो, काहे चिल्लात हा? अरे यार टिल्लू, हम तो खाली चिल्लाते बाटिन, तू सुनबा तू तो पगलाई जाबा। अच्छा, अइसन कौन बात या जौन हम सुनब तो पगलाई जाब? कहूँ तोहार नौकरी उकरी ना लाग गए? अइसन कुछ समझ ले। कुछ अइसन? साले तू हमरे साथ गद्दारी कर गया, अकेले अकेले नौकरी ले लिया, हमरे बारे में एको ना सोचा। साले आज तुका जिंदा ना छोड़ब। अरे भैया, हम कहत रहे रेलवे में भर्ती निकली बा। अरे यार रज्जू भैया, तुका का लागत है कि हम तुका मारे बरे लाठी लावे करे हैं? हाँ। ना, तू हमार परम मित्र है यार, तू नौकरी पाया समझा, हम नौकरी पाएन, तोरे बरे मिठाई लावे करे हैं। अच्छा, जौने खान तू हियाँ से गया, लागत तो ना रहन कि हमरे लिए मिठाई लावे गा हा। चला, उ सब छोड़ा, अबहिन का कहत रहा, रेलवे के भर्ती निकरी है? हाँ, वहू पूरे 32,438 पद पे निकली बाय। अच्छा, तुका कैसे पता? बैठा, बतावत ही। हाँ, बतावा आप। पेपर ओपर बा तोरे किहाँ? हाँ, बाटे। लेके आवा। हाँ, ला, ला। या देखा, ला लिखा बा। हाँ, ला, तू एका खा, हम पढ़त हई। रेलवे के ग्रुप डी के 32,438 पदों पर निकली बम्पर भर्ती। लागत बा टिल्लू भैया, अब की आईटीआई वाले नौकरियां पाए जइहें। लेकिन इसी के साथ सरकार ने किया बड़ा बदलाव, 10वीं पास वाले भी भर सकेंगे रेलवे ग्रुप डी का फॉर्म। हट साला, तू इन बताओ टिल्लू भैया, ये सब गलत बात है कि ना है? मतलब हम सब आईटीआई के चूतिया बन गए? हाँ, बन गया। अरे रे, मतलब ना बन्या, लेकिन तुहिन अकेले का कह सकत है रज्जू भैया? अकेले? तहूँ आईटीआई करे बाटे। हमहूँ आईटीआई करे बाटेन? और? हम? चल, चल रज्जू, चल, चल, चल। हमहिन तुहिन कुछ ना कह पाओ जे अकेले। तू बस हमरे साथे चला, आज आर या पार के फैसला होइन जाए। अरे उ सब तो ठीक बा, लेकिन चली कहाँ? कहाँ चली? कहाँ चली? अरे उ तो तू बतउबा ना कहाँ चले के बा। जे ई फैसला सुनाए होए उनके लगे चला, आज उनके साथ अनर्थ होई जाए। वैसे के सुनाए बा? ई फैसला तो सरकार सुनाए बाटे। अच्छा, के के सरकार आए बता तो, आज के आज सरकार बदल दे। भैया, उ बीजेपी सरकार आए। बीजेपी? उ मोदी योगी वाली? हाँ, हाँ, टिल्लू भैया, वही, वही। जाने रज्जू, सरकार कुछ सोच समझ के ई फैसला सुनाए होए। तू तो एकदम से बदल गया यार टिल्लू। समय ऐसा लाग कि बुलडोजर हमरे महारवा खड़ा है, यही से बदल गए। सीधा सीधा बोलते ना, डराए गया का? दुनिया भर के पेखन करे यार। नाही, ऐसा बात ना है ना, लेकिन सरकार एक हिसाब से बहुत बढ़िया काम करे है। अच्छा, उ कैसे? अरे यार, अब सब लौंडे 10 पास के रेलवे के फार्म भरिहें। हाँ तो? तो का, फार्म भरिहें तो पेपर देइहें। तो? अरे यार, पेपर देइहें तो नौकरी पइहें। तो? नौकरी पइहें तो बेरोजगारी कम होए। तो? तो का, बेरोजगारी कम होए तो अपन देश आगे बढ़े। हाँ यार टिल्लू, बात तो सही कहा था, देश आगे बढ़े तो अपनो सब आगे बढ़ा जे। हाँ, तो यही बात पे ले मुँह मीठा करा और चला। चला। जियो, क्या बात है, बहुत अच्छे लाल। का बा हो बहादुर भैया, कैसे बड़ा परेशान लागत है? परेशानी वाली बतिये है भैया। बतावा यार हमका, हम कब कामे आउब? अबहिन तुरंत तहार परेशानी दूर कर दी। तू साले पहले अपन गरीबी दूर कइला, हमार परेशानी बाद में दूर करया। देखा बहादुर भैया, आज तो बोल द्या, आज के बाद बोला जिन, काहे कि ई सब बात सीधा आत्मसम्मान पे चोट पहुँचावत ही। बोलत तो ऐसे है, ऐसे बहुत बड़का अमीर हुआ। अब तू अमीर गरीब के बात कइन दे हा, तो सुना, कल ही एक जने बाबा मिला रहे हैं, हमार हाथ देखे हैं और कहें, "जितना पैसा हमरे यहाँ ना, उतना पूरा गौना म कहूँ क ना ना।" अच्छा, पैसवा कहाँ बा? यही, यही तो साला बबुआ बटउबे ना भा। यही खातिर हम कहा टेटू का, तू पहले अपन गरीबी दूर करा। यही गरीबी खातिर ता दिमाग उमाग काम नहीं करता है। यही तो तू जनते ना बहादुर, अगर हमार दिमाग ना काम करत होत, तो हम अपने बेटवा खातिर पैसा बचा रखी पढ़ाई के लिए। अच्छा बिहारी भैया। हाँ, तो तू का सोचत हा? हम ना पढ़े लिखे बाटन तो अपने लौंडो को ना पढ़ाउब लिखाउब, ओका पढ़ाउब लिखाउब, बड़का अफसर बनाउब। अरे बिहारी भैया, हम तो हँसी मजाक करते हैं, तू तो बुरा मान गया। वैसे कौन पढ़ाई करावत है अपने बेटौना का? अरे भैया, कोनो अच्छे नाम बतावत रहने, एटीआई, जीटीआई। आईटीआई? हाँ, हाँ भैया, आईटीआई, आईटीआई, यही बतावत रहने। बेटौना कहत रहन कि बाबू अगर एका कइ लेब ना, तो रेलवे में अफसर वाली नौकरी मिले। यही तो हमार परेशानिये बा। मतलब? मतलब ई, हमार लौंडवा आईटीआई करके बेरोजगार घूमत है। पढ़त पढ़त ओकर खोपड़ी के सब बार झर गा है, लेकिन रेलवे में नौकरी ना आवत है। तो बहादुर भैया, रहा दे अपने लौंडो का आईटीआई करावत है का? धत तेरी मौसी के भला करे, साला हर जगह गिरत बाटे। भैया गिरत गिरत गिरा हुआ इंसान बन गा है एकदम से। ऐसे जिन बोला भैया, अबे लड़का तो आए। 10वीं पास होइ गए हैं, लड़का नहीं लागा है। अब तो इनका आईटीआई कराए बाटे, समझदार होइ गए हैं। अब बोलबा का भा? बाबू, हम कहते रेलवे की भर्ती निकली है। अच्छा। का हो? रेलवे में भर्ती निकली है? हाँ काका, वो 32,438 पद पे। अरे हमरे दोस्त गिरे हुए बेटवा, तू तो ई खबर सुना के पूरा मन गदगद कइ देहा। बाबू, एमा 10वीं पास वाले फार्म भर सकत हैं। का? का? मतलब तोहार आईटीआई करवावे वाला पैसा बर्बाद होस बच गा? मतलब कि हमरे बेटवा के आईटीआई करब बेकार गा? ई ना होइ सकत। ई होइ गा बा काका, ला पेपर में वाला पढ़ा। रेलवे में निकली बम्पर भर्ती, 10 वाले भी भर सकेंगे फॉर्म। अब जौन पैसा अपने बेटवा के पढ़ाई के ताईं रखे रहे, ओके करा भैया से। लेकिन ई सरकार साला बहुत गलत काम करे बा। सरकार ई काम बहुत बढ़िया करिस, हमार पैसा बच गा। का खड़ा है यार, जाते ना फार्म भर के आवा। बाबू, फार्म का 500 रुपया चाहिए। हना ला पुटऊ, जा भर के आवा यार फार्म तू ले, जा। हमके ना बुझिया रानी, ऐरा गैरा नट्टू खैरा। साले, हियाँ सरकार इतना बड़ा फैसला सुना दे, हियाँ तू दूसरे घरे में सोवत हा। अब का बा बाबू? रेलवे में भर्ती निकली है, ओमा 10वीं वाले फार्म भर सकत हैं। उ तो हमका पहले से पता रहा बाबू। जब तुका पता है, तुका दिक्कत ना कोनो? अरे बाबू, तू पहले बैठा, बतावा थे। अरे बाबू, सरकार ई फैसला सुना के बहुत अच्छा कइ देहे है। ऊ कैसे? अरे बाबू, अब 10वीं वाले फार्म भर सकत हैं और आईटीआई वाले फार्म भर सकत हैं। जब फार्म भरिहें तो नौकरी पइहें, नौकरी पइहें तो बेरोजगारी कम होए, और जब बेरोजगारी कम होए तो अपन देश आगे बढ़े, और जब अपन देश आगे बढ़े तो अपनो सब आगे बढ़ा जाए। ए बेटवा, एक हम सोचबे ना भइन, लेकिन सरकार बड़ा अच्छा फैसला करे बा। हाँ तो बाबू, चला फिर। चला। तो हेलो दोस्तों, वीडियो कैसे लाग? पसंद आई होए तो लाइक कर दिए, कमेंट कर दिया, सब्सक्राइब कर दिए, बस। शेयर करा जरूर। और कुछ ना चाहिए था।